ये बतावा, तोहार दिमाग एकदम जर चुका है का, हमका ऐसे लागत है। नहीं, सुलुग ग बाटे। अरे, हम सिगरेट कबो हाथे ना लगाई, तो पिए के बाते छोड़ा तू। हम कहत ही, जब तू हथवा ना लगउत्या, तो तोहरे जेबिया में कहाँ से ई पड़ा बा? ये तो हमरे भैंस मार दिहिन है, भौजी कहे डंडा तनी मोटवार दे दिए, दे दिए हैं पतरवार हमको। तो भैया तनिक तो। हे मोर सुना, भाई मारब गिरा के भाई तो पतरवार डंडा। खूब अच्छी फोटो निकाले आए। फोटो ये तो हम अच्छे निकालब, हमका एक बात बताओ पहले। का? एका फोटो ये जब पोस्ट करबू तो पब्लिक कौन जाने कौन भैंसी अटे। तोहरे कहे के मतलबो का बाटे? मतलब हमार यह है, जब एका फोटो पोस्ट करू ना, तो पीछे वाले लिख दू भैंस है, आगे वाले हम ही। तोहरे कहे के मतलब, मतलब हमरे में और भैंसी में मनई फर्क न जान पइहैं, आए? अरे तो करिया करिया धोती पहिरे है, करिया करिया भैंस है, तो का के हमें जान पाए? अरे भले करिया कपड़ा पहिरे, इंसान और जानवर में फर्क न जनाए। अबहीं तो ना लागत है, बाकी हम खींच देते हैं, चल हमका का बा। तू फालतू बोला ना, ठीक है कि नहीं? का हो भईवा? अरे ला मुँह मीठा करा यार। का हो गंगू? हाँ। ई बता भाई, ई के या हो? अरे हमरे मौसी के बेटवा हन। अच्छा, कौनो IAS PCS नौकरी पाइन का भैया, जौन मिठाई उठाई खियावत है? अरे ना भैया, जेल से छूट के आया। हैं? जेल से छूट के आया। का हो? हाँ। मतलब इतना गर्व से बोलत है, ऐसे लागत है कि ऊँटे गाड़ी में तीर मार के आए हैं, आए? का कहा मतलब? मतलब हमार ये है कि तू मिठाई बाँटत है गाँव गाँव यार। अरे यार, खुशी की बात यह, मिठाई बाँटत ही यार, जेल से केउ छूट के जल्दी आवत है? छूटे के चांस ना रहा भैया, ये तो कहा हम छूट गए। अरे तो यार भैया, तोरे मौसी के बेटवा है ना, अपने गाँव मिठाई बाँटे के चाही ना यार। अब का बताई भईवा, यहाँ जिला बॉर्डर, तो हम कहे चला अब अपनन खिया घुमवाई दी तोहका। अरे तो यार, जिला बॉर्डर है तो गाँव में घूम ले के चाही चुप्पे चुप्पे। चुप्पे से का घूमे, गाँव वाले डेरात हैं ना। हाँ। हाँ। मतलब तोरे गाँव वाले डेरात हैं, तू हमरे गाँव वाले का आया हड़कावा ही आए। अरे हड़कावे ना, ये मिठाई बाँटे दे बस खुशी में हम जौन छूट गए। यार, आदमी जाए घरे में आराम से सोवा तो चुप्पे, तो तू यार ऐसे मिठाई बाँटा था, हम तो कहे कोनो नौकरी पाई गया। अरे नहीं भैया। हाँ। रणुआ संघ के युवा नेता हैं। रणुआ संघ के युवा नेता हैं? हाँ। ला, मुँह मीठा करा। अच्छा, ई बताओ भैया। हाँ। एमा लड्डुइया में तू सब कुछ मिलाए तो ना, ना हम सब खाए ली, बेहोश होइ जाई, ओकरे बाद चोरी ओरी कैले आए के। अरे नहीं, सब गलतफहमी है आप सबके। अरे तो कहाँ जाई है, पकड़ब है नहीं के? हाँ, बतिया सही कहा था, ले, मुँह मीठा करा। ठीक बा फिर। अरे जब ऐसा बात हो तो पहले हमहिन खाई ली। हाँ, हाँ, पहिले तनिक तुहिन खाए ला, तबे विश्वासे होई। अरे यार, मेहरारू के दिमाग जानता है कहाँ होत है ना, पता है? वो तो जानते ही हैं। हाँ, इनके सब निक हमेशा कुछ न कुछ मिलाए रहा, वो जइहें जौन पइहें खाए लेइहें। मतलब तू सबके सामने हमरे बेइज्जती करबे? आओ चला आगे हो हम तो। चल आवा। बतावा ला, एक एक मनई पड़ा है सारेन। देखत तो वहा। जेल से छूट हन, मिठाई बाँटत है गाँव गाँव। खाए ला, हमका तोहका का है, खाइन के बा, जाए बाँटते नहीं। फोटोया निकाल दे है ना? हाँ, आवा। चला। हम तो कहत हई भेल्लर भाई करा। का? ई चोरी डकैती कइ द्या बंद। हाँ। आ तुहू कइला एक ही शादी। तो का और सब चार ठी करत हन का, एक ही ठी करत हन? अरे हमार कहे के मतलब शादी कइला, आ तुहू अच्छे से जौन आटे आपन जीवन बितावा। कहत तो ठीक है, तोहरे नजर में कौनो लड़की हो फिर बतावा। अरे यार भैकरा, ई बतावा, लड़की नजर में रहत है कि घरे में? अरे यार, लड़की घरे में रहे, ओका हमहू जानत ही। हाँ। हमार कहे के मतलब तोहरे जानकारी में कौनो लड़की हो, बतावा। चला, एक जने यहाँ अगुआ, उन्हीं से चर्चा करबे, कह देब आइ के देख लें। लेकिन एक बात और यार। का? शादी करे के तो कहत है। हाँ। हम आए जेल से छूट के। हाँ। अगर जान जइहें लड़की, शादी थोड़ी करे हमसे। अरे तो के जान पाए यार। देखा भाई, पोजीशन ऐसा है जैसे लागत है कौनो नेता मंत्री है। एक काम करा। हाँ। पहले की बढ़िया मा फोटो खींचा। का होए? अरे दबदबा वाला स्टोरी लगाउब। चुप मारा यार, आ जौन आटा जेल से छूट के दबदबा के स्टोरी लगउबे। वह निहा दिया खाए के कुछ नहीं, नहाए के तड़के। चला। भैया, लड़का बुलवाए तो देख ली। कहो भाई करा। बेल्लर? हाँ। अरे, आ गया यार। अरे, आ गए, बार झारत ही। वाह, बारह ये टाइम आवत रह गया। कहो। हाँ? कुर्सिया पे आइ के बैठ गया, गोड़ ना धर सकत है। अरे यार, बड़ा बदतमीज है का तू? का भा? यार, तोहरे दिमाग ना है ना एक पैसा के। का भा, बतावा? तोका काव कहे हम? गोड़ रखे के है ना? हाँ। हाँ, तो गोड़े तो रखे, का अब खोपड़ाई रखत है का हम? अरे, तो ऐसे गोड़ रखा जात है, उठा के मुड़वा पे धई देता है। अरे, पैर छुए के मतलब हियाँ छुआ जात। हाँ, तो एस कहे ना, पैर छुई ले, तू तो कहता गोड़ ना रख सकत है। कौन लड़कियों पढ़े लिखे ना का? नाहीं, पढ़ाई लिखाई करे है, असल में हियाँ रहत ना है ना। अच्छा। हाँ। लड़कियों ठीक है। हाँ, देख ताक ले, बोल बतला ले। का करत है हो? भैया, ये रणुआ संघ का युवा नेता। ई कौन पार्टी है? अरे यार काका, अबे ई नई पार्टी आटे, और वो पार्टी के ना ई लौंडा मेन अध्यक्ष है। तब तो खूब रुपया छापत होबे ना? हाँ, छापत रहे हैं, लेकिन पुलिस पकड़ लई है, तब से बंद कर दीन है। अरे, वो बात ना कहत है हम बेटवा। तो? मतलब, एक दिन के कितना कमात है? हमार एक दिन कमाई कभो कभार एको रुपया ना होत, अब कभो कभार तो ऐसे 5-6 लाख रुपया ठोंक दी थी। तब तो बहुत कमात है। हाँ, हाँ, वो पार्टी ऐसा है ना, ओमा कमाई ढंग से होत है। हाँ तो भाई, इनमें से बल्लू उर्फ बेल्लर कौन है? हम ही साहेब। हाँ, तुमसे बात करनी है। 1 मिनट साहेब, किनारे चला तनी। यहीं पे कर लो ना यार। अरे साहेब, पहले आवे तो आप। चलो। हाँ साहेब, का बात, ये बतावा। तुम्हारे गांव में चोरी हो गई है और तुम यहाँ अपने मौसी के यहाँ घूम रहे हो? अरे साहेब, चोर पकड़ के मारा दो चार डंडा, कौन आटे चोरी कैलिस? हाँ, तो नाम तुम्हारा ही आया है। हमारा नाम? हाँ, तुम लालटेन में आते हो ना? ई का साहेब, लालटेन? अरे यार, टॉप 10 में आते हो ना, तो तुम्हारे गांव के आसपास कोई भी कांड होगा ना, सबसे पहले तुम ही लद के जाओगे थाने। अरे साहेब, लेकिन हम चोरी करे ना बाटे। हमार बात समझा साहेब, हमारे वो आगू आए हैं, देखे हम सोचे हमार शादी होइ जाए, हम अपने मेहरारू साथे जिंदगी बिताई, और तू हमार घर उजाड़े पहले लाग है साहेब। हाँ, चलो ठीक है, कल 10 बजे थाने आ जाना, ठीक है? चला ठीक है साहेब, आई जाब, लेकिन हम चोरी ना करे ही। चलो ठीक है। हाँ साहेब, अब यहाँ कुछ ज्यादा उस बात ना करिहे, आए हैं देखे। ठीक है, मैं जा रहा हूँ। ठीक है साहेब। का भा? कितना बिना आए रही पुलिस। अरे ससुर, ये असल में जानता है, हमारे थाने में अच्छा व्यवहार है, तो पुलिस ऐसे आउब जाब लगा रहा था हमेशा। का हो? हैं? अबे बियाह भा ना ससुर जी पहले बनाइ ले। अरे उ जान ले पक्का पोढ़ होई है। अरे ऐसे कैसे पक्का पोढ़ होई है? चला ठीक है भैया, हमका लड़कियाँ पसंद आए और आप सब आवे एक दिन लड़की देख लें। बिल्कुल। और लड़की पसंद होइ जाए तो दिन बार रख उठे, खट से बियाह होइ जाए। हाँ, हाँ, बस नया पत्रा से एकदम बढ़िया बियाह कर दे। गंगू भाई। का हुआ हो? अरे तो मौसी के बेटवा जेल से आए है, आज तो पार्टी बनाई चाहिए यार, मिठाई बांटत है गांव पूरा। अरे यार, तू कहाँ वहीं का करे आया है? कहाँ उ जेल से आया है? अरे यार, वे मिठाई ना बांटे पूरा गांव में। हे भैया, का जेल से आए हैं? अरे गांव के नाम हमरे जेल है ना, जेल खुरवा। जेल छूट के आए हैं भैया, मिठाई पूरा गांव बांटे, उहे बात पार्टी वार्टी अब दे। कहो गंगू, एस तो कम ना जानत रहे हैं, और कहा था नेता है, अब जानत हो नेता, ये नेता ही करता है जेल में। अरे मतलब तू हमका फंसावे चलत रहे हैं, हमरे बिटिया की जिंदगी नाश करे चलत रहे हैं। अरे बतिया समझे हमार, उ कुछ नाहीं बा, उ सरकारी अधिकारी बा, जान लिया भाई। अधिकारी नहीं, सब बाटे। कहो गंगू। हाँ। कैसे इनका बैटरी फुल होई है भाई की? अरे यार भैया, हमारे इनका देखे, बियाह करे बिना। तू बियाह कर दे, लौंडा से बियाह करे, लड़की से बियाह करे यार। अरे भैया, हमार बिटिया रही, ओसी बियाह करी। और ये बतावत हाँ, युवा संघ नेता हाँ, ये तो आप आज जान ला, हमार आँख खोल देहन। काहे, अभी तक बंद रही का? बंद रहा, ठीक ना हो, बता देता ही। हम बियाह वो ना कर पाउब, ठीक है ना? अरे बतिया सुनबे। कहो तो कहीं समैया पावे के रहा, हाँ? अरे तो हम कहीं समैया पावे के रहा? ना जान। का ना जानत रहा, हाँ? ए का ना जानत रहा, हाँ? अरे तो बचाओ ना सकत या का तो हियाँ? ए बच्चा, ये तो का? साले इतना बढ़िया रिश्ता यार, हन मारे सब चौपट कई दे है। तो का? अरे तो हम का जानत ही, हम तो कहे का होती कि कुछ खरीदे यहाँ भैंस गोरू। मगर उ सही करिस आई के, ठीक बा? का सही करिस? केहू के लड़की के जिंदगी बर्बाद ना करे चाहिए। जब ये चोर बाटेन तो का इनके बियाह करावे लायक बाटे तू? बोलू तो जिन, बोलू जिन ना बहिन, मुँह फेविक्विक लगाए के बंद करब। सही बात बोले ना, मरचा लगबे करत है। अरे तो हम सब छोड़ दीन है, अब हम सोचे शादी बियाह कर ले, हम जिंदगी बिताऊ अच्छे से। अब भौजी तोका पता ना होए, गाँव में जाए के सब किहाँ मिठाई बाँटत हाँ। अरे मिठाई बाँटत रहे, खुशी रही, हमका छूट के आए यही। अरे तो हम कहे यार चली पार्टी आज होइ जाए यार मस्त। पार्टी आए, अरे पार्टी है, पार्टी ले आए हैं। का लखत, का लखत, मार दे बहिन फूट जाए मुँह, बताइ देत ही। पता ना कहाँ के यहाँ पहुँच जइहैं। तू हमार रिश्ता तोड़वाया है ना, देखे हम तोहार मेहरारू रिश्ता तोहार तोड़वाई देब। अरे हमका ओकर मेहरारू उठवा लेबे। अरे तो ओकर मेहरारू उठाए के हम का करब? अरे यार, हम कहत ही सारी जिंदगी उहे काम करे यहाँ, हम सोचे फिर उहे शुरू करवइया है। अरे यार, जब बंद कइ दीन तो कइ दीन ही। अगर सब पिचल खतम होइ गयो है ना, चक्की पे ले जा गेहूं रखिया वा। कहो हे भाई करा। हाँ। जाता गेहूं रखिए उते यार। यार, ऐसे सही हम जेलिए में रहे, कम से कम दुइ टाइम खाना तो पावत रहे है। अरे तो यार, हम कहत ही गेहूं रख देबत कुछ होइ न जाए। हम धरे न जाब, आपे जा धरा। लाई ले आ, चला एक काम करा, ई लगते बाल लीन जाए। एक बात बताई? का भा? अबे इतना लाद के लेके आवत ही, इतना का आवत ही, कामे को हमरे ऊपर ना चढ़ा दे, ठीक है कि नहीं? अरे बाले खाइए बाटे, बाल ले आ। बाल ला, बाल ला कहि के। कहो। अब का ले आया हियाँ तू हो? अरे ले ना आए हैं। हाँ। पार्टी मांगत रहे हमसे। हमका ना चाही। अरे सुनबे, अब जिन गुस्सा, गलती होइ गई, हाथ जोड़त है, माफ कइ दे। पार्टी मांगत रहे? हाँ, मांगत रहे है। सब व्यवस्था होइ गया है, है ना? ले 20 रुपये जा, नमकीन ले आओ बस। जब कह दे हमका कुछ ना चाहिए, ठीक है ना, हम जाबो ना, हम ना जाब। अरे यार, तू कान क्या शर्मात रहते है ना, ले जा यार। अरे यार, जब हम देखत क्या जबरदस्ती करता है ये। जा नमकीन लेके आओ, बताई जा। हम देखत ही, का करे उनसे तू पार्टिया मांगे गा रहा है? अरे छूट के आ रहे हैं, हम कहे जब खुशी में लड्डू बांटत हैं तो खुशी में आदमी पार्टी दे सकत है। हाँ तो पार्टी उल्टी खा ना जाए, बस चल के कोयर बाला चुप मार के, ठीक है कि नहीं? पार्टी खावा ना जात, पार्टी कीन जात है। ना करे का है, ना खाए पिए का, कुछ ना करे का है। समझ आई है, चली हम। जा। मतलब हियाँ आ गया है, तू तो बिगड़ा है ना, उ बिगाड़ डउबे का। अब आपन मुँह बंद के रहो, बता देता है, फालतू ना बोलू। अरे रिश्तेदारी आया है तो रिश्तेदार खान रहा है ना। ओसी ना मतलब, आज से हमारा दोस्त आई, ठीक है कि नहीं? चलते हैं। हाँ। चला फटाफट कोर बाले को बाला नहीं हम जाई। एक बात बताई? नहीं, बतावा तू जल्दी एक बात। हमेशा बतावती रह तू। उ मनई ठीक ना बा, जेल से छूट के आवा, ओका अगर संगत धरे ना ठीक होए ना, बता देते। अरे ठीक है, तो कौन हमका बियाह करे क्या है? ये सब रिश्ता में देखा जात बियाह है गवने में, ठीक है कि नहीं? ज्यादा ओकरे साथे घूमे जिन, बस बता हाँ, देते। थोड़े घूमब बस, रिच्ची भी। ठीक है, बस खुश, बाय। कहो भैकरा, ई का करता है तू? हाँ यार, बर्तन मांजत है। भौजी ना मजती का? अरे तनी धीरे बोला यार, ये हमार रोज के काम आ। भौजी, ए भौजी। अरे यार, हम कहत ही काहे बोलावता, वहीं जान ला हमार हालत खराब होइ जी। का भा? अरे भैकरा, बर्तन धोवत हा, तू ना धोए सकतू? पति भगवान समान होत हैं। हाँ, तो हम भगवान के बहुत बड़ी भक्त है, भगत के बस में है भगवान। कहो भैकरा। हाँ। अच्छा बा भाई, हमारे अगुआ लौट गए हैं, नहीं तो ये हमहू करी जौन तू करत है। अरे शुक्र मनावा, यह तो ना कह के चली गई ना, हमका दो चार फैंट लगाइन दे होत। भौजी, भैकरा कहाँ बाटेन? अंदरवा तो वहाँ। तू कहाँ जाती है? अरे, वो नहीं, कपड़ा धोवे जात रहे है। अरे, तो जेब अब झरियाए ले, वगैरह के जान पैसा वैसा छूट रहा है। तुहू भैया, जौने मनई के जेब झरियावे कहता, उनके जेब में कबो एक चवन्नी ना आए रहा। अरे, फिर भी देख ले, ओकरा भूले बिसरे मार ले, पड़े रहे तो गल जे धोए देबू तो। तू कहत आज झरिया लेत ही, बाकी कुछ है वह ना उनके कपड़ा में। कभो ना पाए ही एक्को रुपया, तो आज कहाँ से मिल जाए? अरे मान ला छूट रहा है, हम कहे। आहे ना, बतावत रहे छूट होए। सिगरेट के डिब्बा? एकरे मतलब है पिया थेन भौजी सिगरेट, तब डिब्बा है जेबी में इनके। हमहू के लागत है भैया नशा करे लागेन का, अबे ताई तो कभो ना पियत रहेन है। पियत रहा इसे चोरा चोरा का, तू जानत ये है? अच्छा ई बतावा। हाँ। तुहू तो लियाइ गए रहा पार्टिया दे बिना, तुहू तो ना खरीदे रहा। अरे तो हम पार्टी दिन रहे समोसा छोला ठंडा के कि हुआँ हम उनका सिगरेट पिया, बतावत ये है। अच्छा रुका तो इनका हम बताई थे। कमा के थोड़ी आई, जेल से आए रहे की। कहाँ बाटे सुनता है? का बा? बहरे आवा जल्दी तो। आवा तो इनका आज हम बताई। हाँ, का बा? ई बतावा। हाँ। सिगरेट कब से पिए लाग्या तू? ई बतावा, तोहार दिमाग एकदम जर चुका है, काम कैसे लागत है? नहीं, सुलुक ग बाटे। अरे, हम सिगरेट कबो हाथे ना लगाई, तो पिए के बात है, छोड़ा तू। हम कहत ही, जब तू हथवा ना लगौत्या, तो तोहरे जेबिया में कहाँ से ई पड़ा बा? ये तो हमरे भैंस मार दी ना है, भौजी कहे डंडा तनी मोटवार दे दिए, दे दिए पतरवार हमको। हमको दे भैया तनिक तो। हेमर सुना, बाहे मारब गिरा के, बाहे तो पतरवार डंडा। पागल ये, एकरे बारे में कुछ ना जानी सही सही। तोहरे जेब में का दूसर केहू लायक धई दे का, एकरे बारे में ना जानते तो? आय? अरे सही में हम पीत ना, पता ना कहाँ से आई है हमरा लगे, हमका खुद ना पता है। ए, झूठ बोलत है बे। ये झूठे बोलता है, इनके जेब में पड़ा है का, हम पी सिगरेट जोने बतावत है हमका। भेल्लर यहू, अब आए हम गिराए के मारब, हम भुलाए जब तू हियाँ मौसिया ने आए बाटू। काहे बिना उनका मरबे तू? सिगरेट तोहरे जेब में निकला है, मरबे उनका तू? का डायलॉग मारती हैं? कहत यहाँ का अथी गोड़ हमार का अथी भैंस मार दे, तो डंडा पतरवार दे दे यहाँ। हाँ, तो हियाँ भाई सबके सामने ना चला, तो कम घर में कूची थे भाई हम देखा। तू पगलान, इतना मेहनत तोरे बिना कहत है, या फूल बनाए कहे प्रपोज करत, तू फालतू मूड खराब करती है, हल्ला। हाँ, सिगरेटवा पे रहा होबे ना, वही नशा में चलत होबे प्रपोज करे। डिब्बो कहाँ लग धैलेन देखा? अरे यार। धैले फिर जाए जाइए पिया में ना। चल दे हम भौजी। चला तोका बताओ, जवन भैंस मारे है ना, अब की धैक हम कचरा मना, तो आ लीद निकल जाए। काहे बिना कचरबे ओका? ई तो कहा पैसा झरिया खिंट दिस, हम पाई गए ना, अभी पौबो ना करीत। अरे महारानी, हम सहे में पे होए ना, तू फालतू कच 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 कहे रहा तू। गाँव में एक तुहिन मेहरारी वहू, जवन का होती कच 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 करत हूँ। चला भाई, आवत ही बताई तो का, कपड़वा धोए के आई तो। 12 बजे हम गाँव निकल जाते हैं वहू। कसो गंगू, गंगू कहाँ बाटेन? का वा हो? तोका एक बात बतवइया ही। कौन बात? लेकिन ये भाई साहब देखा, शोर शराबा कतो होए नहीं चाहिए गाँव में। अरे यार, पहले तू बताउत्या। जौन तोहरे मौसी के बेटवा आए हैं, हाँ। बहुत बड़ा साजिश रचता है लौंडा यार। केथक साजिश हो? अरे तोहरे घर में चोरी करे का है। का बात करता है तू? अरे हमरे सामने कहिस आज मौसी के घर लूट लेब यार, और वो तोहरे मेहरारू गहनो। एक काम कर, उनके ही लगते हमरे घरे से बहिया आवता। अरे शांत रह तू, इनके का शांत रही हम? अरे इनके कहे थोड़ी बहिया देब ऐसे, इनके भरोसा थोड़ी है हमका। हाँ, चोर के भरोसा बा ना। कौन चोर? उ चोरा या जौन घरे में लाइके रखे बाटे, ठीक बा? देखा, फालतू ना बोला, समझत या कि ना? उ सुधर जा बाटे। अब तू निकला यार हियां से, चला, हम हटा। बता दे दे, हम तो जात है ये। नहीं, नहीं, निकला। हाँ। जैसे इनका धक्का मार के निकाले ना, वैसे उन्हों धक्का मार के निकाला, बता देती, मेरे घर में रहा ना बा उनका। सोचा ना। कहत तो सही है, साला मान ला चोरी के निकल गया तो फिर करा जाए का अपना से? और का, कहू ना सकते कि हमरे मौसी के बेटवा चोराए बा। आवई देतो। कहो ए भाई करा, हियाँ आवा। का बा? ये बताओ, कब जाता है तू घरे? सोचत है एक दो दिन अबे रह ली। हाँ, यही एक दो दिन बीचों में ना हमारा घरो साफ कइ दे। अरे भौजी साफ करती हैं, का जरूरी है हम रिश्तेदारी आए ही घर साफ करी? अरे हम साफ सफाई के नहीं कहते, चोरी करे के कहते ही। का यार भाई करा, मतलब हमका ये दिन देखे के रह गया है, हम रिश्तेदार के घरे में चोरी करब? काहे नहीं कह सकते? पूरा तोहार प्लान फिट है, हमका जिन बतावा, समझत है कि ना? एक काम करा, तुरंत निकला घरे हियाँ से बस तू। अरे कौन प्लान फिट है, बता, बता। अरे तू उठा बस यार, हियाँ से जा। अरे भौजी देख भगावत है। का भौजी का कइ लेइहैं यार? तू जा हियाँ से बस। अरे सुनबे। का सुनी? आज तो रह ले दे। आजो ना रही क्या है? आज के बाद मारा गोली, तू अबहीं जा। जा, हटा, निकला। बहुत सही करे, आज हमार जिंदगी में पहली बात तुम माने। हाँ, जा भैया।